एतना चिल्लाती ना तो बनवारे देहजर पुतवा आलुइयो ना लेके आवत ललकी उजरकी, हाँ? आराम आराम कहते, 4-5 दिन से चिल्लात चिल्लात अब जाए के आलू लेके आए हुए, हाँ? आ खेतवा जोताए कब से कहत है रही ना, आ जाए के जब सुखाए के तब खेत जोताए चला है ना, कि वो दे जोताई, पता नहीं जम्बा करी कि ना जम्बी, वो दवा नहीं रही जब, आ सींचक परे तुरंत। हम परेशान हो गए ई घर का मनई के। हाँ, देखा अबहिन तक, हाँ, अरे मने नाली वाली खेत वेत सम करे के चाही, बनावे के चाही कि आलू फटाफट बैठाए उठाए, हाँ, लेकिन नाही, हाँ, हज्जा काटे लोग सोवा है, सोवा है। अरे कौनो कमवा, हाँ, कौनो कमवा अपना घरे, हाँ, ठीक के नाही होत है। जब तक, हाँ, जब तक चिल्ला ना रहे, होश होश लगा ना रहे ना, तब तक, हाँ, तब तक ये घर का माल सुनते नहीं एक बात, हाँ, वैसे मेहरुआ हो गया है ना। ललका जखनहा पता नहीं कहाँ रह गई। अब बस रहत तो बड़के जीजी, बड़के जीजी करी रहत, उनके लोग कहाँ चली गई अब। ई नहीं सोचत है कि ला बड़के जीजी के यहाँ जाए के अलुइया बैठा दिया। अरे उनके लोग अगहाई मार ली ना, तो कैसे पूछे बड़के जीजी के? अगर जहाँ अगहाई मारे होते ना, आज कहती बड़के जीजी चला बैठा देते, तो अपन बैठाए छुट्टी पाई गया हो, चलो जीजी हमरा बैठा दे, हाँ। तो माई लोग आवती, हाँ, खोजे बड़के जीजी के। आज जब बड़के जीजी बैठाए जात बाटे, आ तो बड़के जीजी खोजे नहीं खबर होत बाटे, हाँ, खोजे खबर नहीं बड़के जीजी के लाई जात बाटे। अरे वनहु दुनो जन का जौन में लीन लगे कि का बताई हम। ये बनवरिया दहजरक पुतवा कहाँ है रे? अबे ना मरे, अबे बैठा बैठा नलिया बनाए का है ना तब मरे, हाँ, उठ जा रे बनवरिया दहजरक पुतवा, उठ जा। राम जाने कहाँ ते बुढ़िया भतार काटी, पता नहीं कहाँ बाटे, ई ना सोचले बुढ़िया कुछ नाई करे बाटे, ला अलुइया बिनवा ली जौन अखवान बाटे, हाँ। राम राम, इतना गुस्सा लागत है कि का बताई अपने घर का मनई से। जीव जरिया बाटे और कुछ नहीं, हाँ, जीव जरिया बाटे हमार। ये बतिया ना सुन जात बाटे का, आई का, आई रे आई। हो, का रे मटकी, का चिल्लात है? आइ गे दहजर पुतो, आइ गे मर के आइ गे, हज्जा कटऊ नहीं के, कब से चिल्लात है, अब जाए सुनत बाटे हमारा बतिया। अगर जे ना आवे तो वो ठिलका पनिया छोड़ती ना, झन मना कुटते, हाँ। अरे का रे मटकी, सुबह से कच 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 लगाए है, का? राम जाने तोहन का ना, हमन का करे के बाटे कि तोहन करिया, हाँ, तोहन का। सेब कच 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 लगाए रहे हैं, जो ताते रहे तोहन ने मेड़िया लगाए दे, हाँ, तोहन जैसे जितना बोलिए बोलत है ना, उतना जाके मेड़िया अबली के लगाए देते, तो नहीं ना, हाँ, सब कह देते खेतवा, हाँ। सिर्फ हमन के, हाँ, हमन के होशो होश लगाए रहा दिन ना, हाँ, जैसे हमन कमवे ना करतिन कौनो। अच्छा ठीक बाटे, जा उठ गया ना, जा बुरे सुरे कह के, जा खेतन भिड़ जाओ, ठीक बाटे, हमसे लड़ा ना यहाँ। तोहन ना, तोहन का सिर्फ झगड़ा करे कह दे, हाँ, झगड़ा करे का और कुछ नहीं, हाँ। सिर्फ झगड़वे में तो लागत है, तो लेकर दी दवा, हाँ, और कौनो कमाम नहीं लागत है। अरे तोहन के का बताई हम। कहा थे ना जिनको पापा, चुप्पे चाप चले जाए यहाँ से, हाँ, ना तो हमारे मुँह से अंसर निकले का जरा भी टाइम नहीं लगी, हाँ। कहा थी जल जाओ, अच्छा काम करा खेत नहीं का, हाँ। प्रभु, जात है महाराज, जात है। मेहरारू का अगर केकर चला बा जौन त हमार चली। तो जाते नहीं, के कहत बाटे रुका, जा, जा। आ देखा था भैया, बाबू, बहिनी लोग देखा थे, आ देखा था हमार मेहरुआ कसे दादा होश होश लगाए बाटे, सुबहिया से कच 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 करे बाटे, हाँ। मने सोहू नहीं मिलत ढंग का, थका हारा आवे कामे पर से, आ घरे सोहू नहीं मिले कि सोई, हाँ, 7-8 बजे तक। अरे मर्दवा स्वामी भैया लोग, कुल मेहरुए, हाँ, कुल मेहरुए ऐसे होतिन, हाँ, ये मिली नाई, कुल ऐसे होतिन। सिर्फ अपने आदमी के होश होश लगाए रहतिन, होश होश, हाँ। हम तो कहत है भैया लोग, बोलही नहीं चाहिए इन्हन से, हाँ, बोलही नहीं चाहिए, जौन कहे है ना चुपचाप सुन लेवे के चाहिए, हाँ, लेकिन करे चाहिए अपने मर्जी वाला, हाँ। तू अबहीं तक गया नहीं? जात हई। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, आ गए ललका दखनहा बहिनी, आवा, ये आई। का बे माँ जिज्जी, आलू बोए जात बाटे, का बिछत हऊ? हाँ, मिल के ताले के फुर्सत देखे बड़की जिज्जी, का होत बा, का नाई बड़की जिज्जी घरे। अरे काहे हमार जिज्जी, ई मेर काहे कहत हऊ जिज्जी? कहत हई देख रे, मस्का तब में लगावे ना, हाँ, राम जाने तोहन के ऊपर बहुत तेज पितकोप चढ़ा बाटे, हाँ, अरे जिनके पापा के ऊपर बहुत पितकोप चढ़ा बाटे हमें। हंसी आवत है लोग के, हंसी आवत बाटे। जा हमार जीजी, तू जानबे करत हू, इतना काम रहत है, खाना पीना बनावा बनावा पूरा रात जीजी, लड़का बच्चन के स्कूले भेजे जीजी, जानबे करत हू। और तू जैसे के बात करत हू जीजी। नहीं, नहीं, रह दे, रह दे, ता लोग आओ, का करे, का करे, आ जाओ। जीजी चाहे मरे, चाहे जिए, ता लोग का कौन फर्क पड़त है? अरे नहीं, हमार जीजी, ई मेर काहे कहत हू ज्यादा? जीजी, हमरे लोग नहीं होते, कब का जनी मेर कहत हू। अने हो देखा, ता लोग से कह रहन कि लड़का देखना है हमरे, आलू बोए जाई, हाँ, कह रहन कि नाई कह रहन, बताओ, हाँ? कह रहन कि आई जाओ टाइम से, क जने बिया बिनवाई दियो, आ क जने हमार खाना बनवाई दियो, हाँ? काहे कि इतना काम बा, इतना काम बा, हमें फुर्सत नाई मिली खाना वाना बनाए के। लेकिन तोहरे लोग के तो यक्का बुनहा होश खबर नहीं रहत, राम जाने, होश खबर नहीं रहत। पता नहीं तोहरे लोग के कान हो कि काने के डूम हो, हाँ, कुछ सुनाई नहीं दियत है। आ दिमाग में तोहरे लोग के गोबर भरा बाटे का, कुछ भूसा नहीं रहत है, हाँ? अरे नाहीं जीजी, हमार ई मेर काहे कहत है जीजी? अरे जनबे करत है, वो लोग कितना फास्ट काम करे थे। और जीजी, 2 मिनट नहीं लगी खाना बनावे में, हम जाते खाना बनाए थे, देखना, तू भी नवा दे जीजी से दवा, हाँ?